ओ, उरले फाड़ ले, कुरले मार ले, झाड़ ले, मार ले, फाड़ ले, झाड़ ले। काका, हम सब जाई घरे, का समझ ना, का बतलाता दू जने। खड़े रहो, खड़े रहो। हमार तो न समझ में, हम जानत ही, लेकिन इनका हमहू ना समझत ही। का तय लखत रहत है रे? काका, लखत ही, तू आज बरस नाय करे यार। ना रे बाबा, एक तमाचा फालतू बकता ही करबे तो। वाह, देखा काका। ए, ई कौन आए, ये काटत है? काका, एकरे दुई हाथ और दुई गोड़ देखात, हमारा मनई आई। दुई हाथ दुई गोड़ के बात ना करत ही, पातर पातर लौंडा के लौंडा है, चल देखी तो। चला। चला। ए, रुक। का बा हो? हट। पेड़ काहे काटत काटत तारी? हरियर। हमार पेड़ आ यार, काटत ही। हाँ, पेड़ हो, केहू के पेड़ हो। काटब। फालतू बकताई है, एक तमाचा मारा, वहीं भन्न से का जान ले, हा बेर ना लागे। काटत है का? यार, घर बनावे क्या है? थून। थून बनावे, हरियर पेड़ का तो थून का बनावे चाहिए। यार, झुराए ना काई? झुराए ना। सुना पहले, एको पेड़ लगाए वहाँ? लगाए यही। कहाँ लगाए यहाँ? ये वाला। एका तू लगाया, हाँ? क्या है, प्रॉब्लम क्या है तुम्हारी? गोड़वा कहाँ रखी है यार, नेता बन के आया है। आराम से, हाथ लगाने को नहीं। ए, पहले बात सुना, ज्यादा टेटा जिन जो सुन रहे तुम्हारी बात, बोल। ए, ढकना लगाए जौन आया है ना, हमका कहानी ढेर जिन बतावा, अंग्रेजी जिन हिया हुले आया। तो का हम काव कहे, पेड़ कथा भी न तू काटता भाई। कायदा बताई, थून लगाओ घरे में। थून लगाऊ बे, झूर हेल ल्या, बांस काट ले होते, एक पेड़ तैयार हो, हम कितना समय लागत, तोका कुछ पता है कि ना पता है? मेरे को मालूम है क्या? ज्यादा अंग्रेजी जिन छांटे। ओ बाबू साहब, आराम से। काका सही कहता, तो नहीं सब वजह से पता होता, ऑक्सीजन कमी होता है। मेरे को जानता है तू? ओ। शकल से चोर लागत है। अबे ओ खजूर के छोटे भी है, ज्यादा मत बोल। ए मुसुना, ई जौन ढकना लगा के आया है, हमका ढेर कहानी जिन बतावा। ढकना की औकात पता है तुम्हारी? ये तुम्हारा हिम्मत नहीं होगा खरीदने को ये वाला। हमका खूब पता है, 10 रुपये के लइके चश्मी आया है, तो हमका दुनिया के कहानी अलबी तलबी छांटत है यहाँ। इनको समझा बे, 10 रुपए का विदेशों का चश्मा है, पता है? खूब मालूम है, तू गरहा अमेरिका से बनवाए के लाया है। ए काका, इनका आधा खड़ी हिंदी, आधा हिंदी मारता, पता नहीं कहाँ से आई है। अब हम बोले लगब, तें बटुर जिंगे छेड़िए। कौन बटुर जाएगा? ए, चुप कर, आवाज बंद कर, ज्यादा बात नहीं करने का। आवाज नीचे। फालतू बात नहीं करने का, बोला ना एक बार। वही तो कह रहा हूँ, एक बार भी फोन करेंगे ना तो यहाँ चले जाओगे तुम लोग। सबको बगल हम काटब यार। ए, रख उधर, मारे एक कान के नीचे अभी तेरा। अरे, कूल डाउन। हम देहाते के आई, हमसे ढंग से बोला। ठीक है? इसको समझाओ इसको। क्या समझाए? तू चल इधर निकल अभी। पता है कौन है मैं? मारूंगा सर पे, हगेगा घर पे, समझा ना? एक बार मारम ना, इनके दोबारा फिर बार बार मारोगे यार। आइ गे ना औकात पे, आइ गे ना? लैट्रिन बनी है। भाषा मायन। आइ गे ना, अब कायदे से बतला, हम तोका यहीं पे लावे वाला रही। नहीं, क्या कायदे से बोलूं, बोल। फिर वो है, मराठी समझत है? काका, मराठी में समझावे इनके, बताइए। ए, गप रे, जास्ता बोलैचा ना आय। हिरवा, हिरवा झाड कापायचा नाय। एवढंच बोलला समजून घे, नाही तर कानाखाली देऊन टाकणार, समजला काय? ओ, उरले फाड़ ले, कुरले मार ले, झाड़ ले, मार ले, फाड़ ले, झाड़ ले। काका, हम सब जाई घरे, का समझ ना, का बतलाता दू जने। खड़े रहो, खड़े रहो। हमारे तो न समझ में, हम जानत ही, लेकिन इनका हमहू ना समझत ही। हाँ। इनका क्यों ना समझे? यहाँ की भाषा नहीं है ये। ए, हम एक कहा था, हमका समझ में आवता है, कहा था कुल्हरा मार ले, काट ले, जल्दी भाग ले। अच्छा, एकर मतलब दुइये जने जानत हन। सुन ले बात हमार, अब सारी झंझट मगजमारी बंद करा। बोल। फिर वह उल्टा बोली सी। अरे तो बोल, बोल ना, मुँह से बोलोगे ना, बोल। ए लेवइया ह, हमका लागत है। नहीं देखा कहीं का तो। समस्या का है, ओका बोला। हाँ, तो बात सुना पहले, हरियर पेड़ आई, हरियर पेड़ न काटे के चाहिए, एक पेड़ को लगावत नहीं, जहिन देखा हुआ बगिया के बगिया साफ हो जाती है, ऑक्सीजन मिले, कैसे मनई जीहैं? के बे? का कुल हमइन जात ही काटे, हम तो एक ही काटत पहले ये बता, हरियर पेड़ काट रहे क्या तू? अरे, अबे तक तोहका ना दिखात रहा। पेड़ हरियर दिखाता है? ई देखा पहले का। पाती इहिम क्या ये? नाही, या चिलबे ओथा का आमे के पातिया। बदतमीज, हरियर पेड़ क्यों काट रहा है बे तू? सांस कहाँ से लेंगे लोग? निकुरा से। निकुरा सांस लेत हन, सब लेत हन निकुरा से, लेकिन ऑक्सीजन ये पेड़ जौन आते, पेड़ से मिलता, हरा भरा पेड़ ही के मारा मनई लगावत हन कुल। सरकार इतना पेड़ लगवावत है, हियाँ एक एक पेड़ काटत है, एको पेड़ उ करे के नाहीं, लगावे के नाहीं ना। चलो, of course baby, sorry, I am sorry, ठीक है। का सही काका कहा ना, तबे आदमी अब बीमार होत है। इस बुढ़े के बात एक्सेप्ट करिए, मानिए, I am going. हम तोहका बुढ़वा दिखात ही रे? ए काका, तोहका बेबी कहत है। जाए द्या, अब इनके गदेलक मुँहे के लागै, अबहीं दुई तमाचा मार दे, तबहीं हुरमती के जाए उतरी। हम तो कहते मारिन दे। नाही, रहा दे यार, अबहीं कहिए तीन जने मिल के असल में काका जानता है, बहुत पढ़ ली नहीं मेरे बोलत है, विदेश में पढ़े हैं ना। औकात नहीं, एक मच्छर मारने की बात करते हैं, मुझे मारने की। अब इनके मुँहे के लागे यार, बिना मतलब के झगड़ा जौन नाटा चली, अब खोपड़ी जाए दे, हटावा। एक बात बताई? हाँ। चलो ठीक है, हम जा रहे हैं। नहीं, नहीं, सुन। हम जा रहे हैं यहाँ से, सुनो पहले बात। सुन ले, तोहका बता देते हैं। हमके फालतू लोग की कहानी सुनने की आदत नहीं है हमें, ठीक है? हरियर पेड़ मत काटना, समझा इसको कायदे से। देखा था, आयन एक दिन, अब बतावा, तुम आयन बहुत टटानेन है। अब कहाँ ही गिराए काड़ी तोहका? न काटा बाबू। आज के बाद सुन लेहा, थून लगावे के हो, थाम लगावे के हो, बांस काट ल्या, बांस काट लेबे चल जाए, लेकिन हरियर पेड़ बेटवा तुहूँ के सोचे के चाही, न काटे के चाही ना, एक पेड़ लगावे के नहीं ना। सही कहा था दादा। हाँ, तो बस अब आज के बाद जौन टा हरियर पेड़ जिन केहू कटऊ देहा। अच्छा। काटत रहा तो उहू क मना किहा, झगड़ा जिन किहा। हाँ। लेकिन रोक्या जरूर एक दाएं। ठीक है। हाँ, कि हरियर पेड़ काटा जिन, बल्कि दुई पेड़ होइ सके, चाहे भले आपन नवा जमीन, केहू के यार रस्ता में लगाए द्या, कतो बिया खोस द्या, कुसुली धई द्या, महुआ कुसुली धई द्या, आमे कुसुली धई द्या, अरे कम से कम लाग जाए, तू न खाबे, केहू भी खाए। कुसुली कहाँ खावा जाता था? अरे यार, कुसुलिया धरबे तो पेड़ जामे ओके। जानता है काका, एक पेड़ लगावे के नहीं, और जात की जौना एक पेड़ लेके चला जाएंगे। अरे उ तो फिर फूंके तापे के होए तो एक पेड़ तो जाबे करते। चीज ना। काका यार, ये मच्छर नोचता है, चलते हैं दूसरा। सब लग जाइए, उ तो एक एक पेड़ यार, हमें अकेल थोड़ी। हाँ, तो सब लगावो करत हैं। देखे यही, बहुत लगावत हैं। ए, बटेर सा देखे है। चला बेटवा, जा भाग जा घरे, बांस काट ले, बांस के थून लगाए दे। मौसम जा, बहुत मच्छर हियाँ का जनी कैसे काटत।